कहत हई दरोगवा छोड़ दे हमार। अबहीं त हमका जनतिस नहीं नीक के। हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। साले, लग रहा है अभी तेरी अकड़ नहीं गई है। इतना मारने के बावजूद साले अभी गुर्रा रहे हो तुम। साहब, लागत है इन्हन का सारेन का थर्ड डिग्री दिए के परे, तब्बे सारे इन्हन तराहत होइहैं। कहत हई सारे औकात मा बोल्या, थर्ड डिग्री और फर्स्ट डिग्री से हम नाई डराइत। हमार बहुत ऊंचे तक पहुंच बा, हमें जनत्या नाहीं अबहीं। अगर अबकी हमरे ऊपर हाथ उठाया तो सारे तन्हन के ट्रांसफर करवाई देब, सस्पेंड करवाई देब, सस्पेंड। साले, धमकी जाके किसी और को देना, मैं किसी के धमकी से नहीं डरने वाला हूँ। मेरा नाम है इंस्पेक्टर टकलू। चाहे इंस्पेक्टर टकलू हुआ चाहे पकलू हुआ सारे, केहू बक्सब ना, बस एकदम हमें जेहलिया से बहरवा तो निकराई दिया। बहरे निकरे तो भुलाए जा बेटा, इतना केस सारे ठोंक दिया ना, जिंदगी भर सारे यही जेल मा सड़बा। अरे साहब, हमरे सबका काहे बंद करे आ जेलिया मा? हमरे सबका छोड़ दिया साहब, हमरे सब तो कुछ नाई के हई। हाँ साहब, छोड़ दिया, हमहू कुछ नाई करे हई। अरे अबहीं हमें जाए के बा अपने मेहरारू के नैहरे लइके। क्या बोल रहे हो, कुछ नहीं किए हो? साले तीनों लोग तुम मिले हो एक में। तुम लोग साले गैंग बना के और पूड़ी चुराते हो, हैं? न्योता में पूड़ी, रसगुल्ला, छेना साले तुम ही लोग गायब कर रहे हो इस समय। बहुत कंप्लेन आ रही है इस समय मेरे पास। अरे नाही साहब, हमरे सब ई सब काम नाई करित। अरे साहब, हमें तो नेवता मिला रहा, हम तो गा रहन नेवता खाए, हम हुआँ पूड़ी चोरावे थोरो गा रहन। हमें साहब छोड़ दिया, हम एनहन दुइनो के नाई जानित, पता नाई कहाँ खोए सारे। अरे यार छेदी काका, ई का कहत हा? हमें पहचानबे नाई करत हा? अरे पगला गा है का बुढ़ऊ? अरे हम ना जानी भैया, के हुआ तू, हम ना जानी तोहरे सबका। अरे छेदी काका, हमें भुला गया, अरे हम सुखे होई। अरे साहब, हम सुखे टुखे के ना जानित, इन्हन के तो हम जिंदगी में पहली बार देखत हई साहब। अरे साहब, हमें छोड़ दिया, हम बेगुनाह हई, इन्हन सारे हुए पूड़ी चोर। सही बोल रहे हो बुढ़ऊ, हैं? इन लोगों के साथ तुम नहीं मिले हो? अरे नाही साहब, हम इनसे ना मिला है। अरे हम गा रहे नेवता, चाहे पुछाई दी चला घर मालिक से। साहब, मुझे लग रहा है बुढ़ा सच बोल रहा है। अरे साहब, छोड़ दिया हमें, हम बेगुनाह हई। अबहीं हमें एक जगह नेवता में बराती जाए के बा। अरे यार छेदी काका, का कहत ही? हमरे सबका फंसाए कहाँ निकरत हा तू? इंस्पेक्टर पांडू, मुझे भी लग रहा है बुढ़ा जो है सच बोल रहा है, ये इन लोग के साथ नहीं है। ऐसा करो, इस बुढ़े को छोड़ दो, समझे? ठीक है साहब, छोड़ देत हई। चला हो बुढ़ऊ, निकरा जा, तोहार जिंदगी बन गया, जा ऐश करा। अरे धन्यवाद साहब, धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया आप सबका। अरे आप सब बहुत तरक्की करिहैं साहब, बहुत बढ़िया पुलिस वाले हैं आप सब। अरे साहब, आप 100 साल जिए और ऐसन चोरन का सारेन का पकड़ पकड़ मारें खूब। अरे ठीक है दादा, आप जाओ, आप जाओ। अरे छेदी काका, ए छेदी काका, हमरे सबका ले चला हो निखारा। अरे क्या हुआ तू? हम काहे निखारी सारे तोहें? सारे चोरी करबा तो पेला जाबे करबा। अरे सारे बुढ़ऊ, तोरे आँखी में मोतियाबिंद होइगा बा? हाँ, तैं हमका नाहीं पहचानत है? अरे सारे, हम बनवारी होई, बनवारी पांड़े। छेदी काका, हमें तो पहचानत हा। अरे हम सुखे होई, सुखे, हमहू बचाई ले छेदी काका। भाग सारे, हम तोहन का कौनो ना पहचानत हई। सारे मरा ही, चोरी करबा तो सारे और का होई? अरे बुढ़वा सारे, तैं हमरे सबका इतना बड़ा धोखा दिए थे। बुढ़ऊ दादा, जाओ अब, जाओ यहाँ से, हम इन लोग को देख रहा हूँ। हाँ साहब, ठीक है, हम जात हई, लेकिन इन्हन सारे जौन चोरवा हैं, इन्हन का तनिक नीक के हुमक्या, तौने सारे जिंदगी में कब्बो चोरी ना करें। अरे बुढ़वा, अरे सारे काहे चढ़ावत है रे दरोगवा का? अरे छेदी काका, ई कौने जनम के दुश्मनिया निखारत हा? अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटि गयन हम जेल से, हम परदेसी हो गए। अरे दरोगा साहब, छोड़ दिया हमें, हमहू कुछ नाई चोराए रहन। अरे साहब, छोड़ दिया हमहू का, हमहू ना चोराएन पूड़ी उड़ी। उ कौनो सार चोराए के हमरे थैली में रख दे रहा पुड़िया। साले, तुम्हारी शकल से ही लग रहा है साले, तुम बहुत बड़े गैंग के मालिक हो। तुम साले गैंग के लीडर हो और ये साला तुम्हारा चमचा है। अरे नाही साहब, हम चमचा और चमची ना होई। अरे हम तो बस एक ठी गरीब आदमी होई, छोड़ दिया साहब। साले, तुम लोगों ने जो काम किया है ना साले, उसकी सजा फांसी है, फांसी। ए, यस कौन बड़ा अपराध कइ देहन साहब? अरे फांसी होइ जाए। अरे मान लिया चार पूड़ी निखरि गए हमरे थैली मा से, तो चार पूड़ी चोरावे सजा फांसी है? साले, तुम लोग हमें कानून सिखा रहे हो, हैं? हमें अंगूठा छाप ना समझे दरोगा दरोगी, जाने कि नाहीं? हमहू पढ़े लिखे हई, बीए एमए पास हई, हमहू का नियम कानून मालूम बा सब। अच्छा बेटा, बहुत ऐंठ रहे हो तुम, लग रहा साले तुझे फिर से डोज देना पड़ेगा। अरे साहब, अब ना मारे, अब ना मारे। अरे इतना मार मारे, अबहीं अघाई ना भे तोहरे सब। अरे साहब, हमें छोड़ दिया, हड्डी उड्डी हमार सब फ्रैक्चर होइ गई बा। अब ना मारे साहब, नहीं मरी जाब हम। जेल में आने के बाद सब साले चोर उचक्के यही कहते हैं, ऐसे रोते हैं, बहाना बनाते हैं साले कि पिरा रहा है, ये हो रहा है, वो हो रहा है। लेकिन मेरा भी नाम है इंस्पेक्टर टकलू। साले तुम लोग को इतना मार मारूंगा अभी ना, साले जिंदगी में कभी चोरी नहीं करोगे। अरे साहब, अब मारा ना, मारा ना साहब। अरे जौन कुछ लिए दिए को तो बताई दे साहब, लई दल के मामला जौन है निपटावा साहब। अभी जाके तुमने कुछ समझदारी वाली बात कही है। अरे भैया, इन्हन सारे घूस वूस लेवइया है, हमारी जान, बिना घूस ले छोड़िहैं ना। हाँ बे सुखवा, अब का करें जाए सारे, रह जा हम बात करत हई, अब 100-150 में निपटाइ दे मामला। सारे आजकल के पुलिस वाले ऐसे हुआ थे सारे, 100-50 दइ दिया, इनका मामला रफा दफा कर दिया थे। हाँ तो बनवारी भैया, कौनी खान मामला रफा दफा करवावा जाना। अब ये पुलिस के मार हम ना सह पाउब बनवारी भैया। अगर अबकी इन्हन दोबारा सारे मार दइहैं तो हम मरी जाब बनवारी भैया। हम पुलिस के मार और ना सह पाउब। अरे सारे सुखवा, हमें का मजा आवत है पुलिस के मार खाए मा? अरे हमहू तो सारे मारे हैं, तोहन से ज्यादा तो सारे हमहिन का पेले हैं। अच्छा भैया, बतिया करा दरोगवा से, मामला रफा दफा करवावा। हाँ, हाँ, रह जा, हम बात करत हई। अरे बेटा, आपस में का खुसुर फुसुर कर रहे हो? हाँ तो साहब, बात का बढ़ाए जौन है, कौनो फायदा वायदा नाई ना, ना आपे के फायदा बा ना हमारे जाने। तो साहब, जौन कुछ लिए दिए हो तो बतावा, लाई दे के मामला रफा दफा कराए ही राजू। ए बेटा, यही बतिया पहिले बोल दिए होते तो काहे कचरे जाते, इतना कुटाई फालतू में करवा लिए। अरे साहब, जौन भवा तौन भवा, ऊपर माटी डारा, जौन कुछ ले दे हो बतावा, अब मामला फाइनल करा। हाँ तो इंस्पेक्टर पांडु, इन लोग को रेट बता दो। देखो, तुम लोग को अगर फांसी की सजा से बचना है तो 5 लाख रुपया लगेगा। का? 5 लाख रुपया? अरे साहब, इतना रुपया कहाँ बा हमरे लगे? बहुत गरीब आदमी होई हम। अरे साहब, 5 लाख रुपया कहता है, यहाँ 5 रुपया नाहीं ना जेबी में साहब, बहुत गरीब आदमी है हम। साले रोना, जाके किसी और के सामने रोना। अब तोहरे सबके लगे दुइये ऑप्शन बा, या तो 5 लाख रुपया दिया या तो जाके फांसी पे लटका। अरे साहब, आप बहुत ज्यादा बतावता है, 5 लाख रुपया कहाँ से लेके आउब? अरे हम सब गरीब दुखिया मनई होई। अबे साले, जान से बढ़ के रुपया थोड़ा होता है। अरे जान रहेगी तो फिर से रुपया कमा लेना चोरी चकारी करके। अरे सारे, तोहन पुलिस हुआ कि जल्लाद सारे? अरे साहब, इतना रुपया कहाँ से लावा जाए? बहुत गरीब आदमी है साहब, इतना ना हो पाए व्यवस्था। हाँ साहब, अरे बहुत गरीब आदमी है हमरे सब, स्टेशन पे भीख मांगा जात तब जाके अपने लड़का बच्चा के पाला जात है। अच्छा ठीक है, चलो तुम लोग के लिए थोड़ा कम कर देते हैं। चलो तुम लोग के लिए डिस्काउंट दे रहे हैं, 5 लाख नहीं, कम से कम 4 लाख व्यवस्था कर दो, 4 लाख में चले जाओगे तुम लोग। 4 लाख रुपया दो, तुम लोग को छोड़ देंगे और सारे धारा केस सब हटा देंगे। अरे साहब, 4 लाख बहुत बा। साले अब इससे ज्यादा कम नहीं होगा, यहाँ सब्जी नहीं बेच रहे हम लोग। अरे ठीक है साहब, रह जा, मेहररुआ के लगे फोन करके बात करी, फिर देखी व्यवस्था करवाई पैसवा के। हाँ हाँ, कर लो, कर लो फोन, जल्दी से बुलाओ अपने मेहरारू को, जल्दी करो, हमारे पास टाइम नहीं है। हेलो, हेलो चुलबुला के माई। हेलो, हाँ चुलबुला के पप्पा। अरे कहाँ हया? कल ही रतिया से ना आया घरे। अरे मोटकी, हम हियाँ ससुरारी में चला आए है। ससुरारी में? कब तू चला गया ससुरारी? अम्मा के लगे तो हम फोन मिलाए रहे, तू कहिन कि हियाँ आई ना है। अरे चुलबुला के माई, वाली ससुरारी ना रे, दूसर के ससुरारी में है। कौने दूसर के ससुरारी में? दूसर बियाह करे आ का? अरे नाही रे चुलबुला के माई, दूसर बियाह नाही करे है, यहाँ जेहल में है, जेहल में है बंद। अरे मोरी मैया, जेहल कैसे होइगा? केकर मर्डर कर दिया तू? मर्डर नाही करे है मटकाऊ, एनन फर्जी केस में फंसाए देहे है रे। अरे बड़ी मुसीबत में आई हम, सुखवा है, बहुत मार मारा थे सारे पुलिस वाले। अरे चुलबुला के माई, सुनत है? हाँ बतावा का हुआ? अरे हम कहत है ना, एनन 4 लाख रुपया मांगत है पुलिस वाले, 4 लाख में कहत है छोड़ देइहैं, धारा वारा सब खतम होइ जाए। 4 लाख रुपया? अरे मोरी मैया, इतना पैसा कहाँ बा अपने घरे में? अरे चुलबुला के माई, कौनी खान व्यवस्था करू रे? अरे नहीं तो ना सारे मार डराइहैं हमें, बड़ी मार मारा थे सारे, बेल्टे बेल्टे, डंडे डंडे, लाठी लाठी सारे, थर्ड डिग्री दिए कहत है सारे। अरे चुलबुला के माई, कौनी खान व्यवस्था कर रे, पैसा के छुड़ाओ हमें आई के। अरे ठीक है, ठीक है चुलबुला के पप्पा, हम व्यवस्था करत हई कौनो खान, यहरी वहरी से। साहब फोन कर देही मेहरारू के लगा, अब आवत बा पैसा वैसा लेके। अभी क्या बोल रहे थे तुम साले? हैं, ससुरारी में आए हो, हैं? अरे साहब, वो तो गलती से निकल गया मुँह से। ससुराल साले बता रहे हो? खातिरदारी करूं साले ससुराल में तुम्हारी? अरे साहब, वो तो मुँह से गलती निकल गया, माफ कर दिया साहब, माफ कर दिया। अरे छोड़ो पांडू, बहुत मार खा लिए ये लोग साले। अरे पैसा आने दो, पैसा से मतलब है हम लोग को। हाँ साहब, बहुत दिन बाद इतना बड़ा मुर्गा फंसा बा। लिया साहब, लिया 4 लाख रुपया आपन, हमरे मन से दुख छोड़ दिया। अरे वाह, वाह, मेहरारू हुए तो ऐसेन। कितनी बड़ी सती सावित्री मेहरारू बाई, अपने मनसेधू बचावे ताईं रुपया के व्यवस्था करके ले तुरंते। कहो साहब, ई सार चोरवा कहत रहा कि हम बहुत गरीब मनई है, एकरे मेहरारू के देखत हा, खाए पिए मोटान बिया एकदम। ए, इंस्पेक्टर पांडू, छोड़ा ई सब बात, पैसा से मतलब बा अपने सबका, पैसा मिल गया, बस काम खतम। साहब, पैसा ले लिया आपन, हमरे मनसेधू छोड़ दिया। और उनके ऊपर जितना धारा वारा केस है, वो सब खतम कर दिया यही लागे। हाँ, हाँ, ठीक है, चिंता ना करा, अब सब केस खतम कर दे। पैसा लाओ, बिहारी करा। हाँ, लिया, लिया साहब। इंस्पेक्टर पांडू, छोड़ दिया इनका सबका। जो ऑर्डर सर। अरे हमार चुलबुला के पप्पा, कितना मारे है या काटे पुलिस वाले तुमका। अरे ये देखा सुखी भैया, तुमका तो मार मार के फेंक दिया है तार। अरे भौजी, पूछा ना अब, सारे बड़ी मार मारे हैं। अरे हमार जीजा, तोका तो पुलिस मार मार एकदम फटीचर बनाए देहे हैं। अरे सढ़ुआइन, पूछा जिन, पूछा जिन कैसे मारे हैं सारे। अरे हाल क्या है दिलों का न पूछो सढ़ुआइन, पुलिस का मार खाना गजब हो गया।